चली राजा, नैहर में लाल होएंगे, चलो चली राजा। हियाँ लाल होइहैं सासू नीग मंगिहैं, हियाँ लाल होइहैं सासू नीग मंगिहैं। अरे चलो चली राजा, अम्मा को नेग देंगे, चलो चली राजा, अम्मा को नेग देंगे, चलो चली राजा, नैहर में लाल होएंगे। का जानी मंझली का करत, का करत घर मा घुसी। मंझली, मंझली रे, अरे मटर लइ जा बच्ची, छील दीना, जा निमन में चटकाई के बनाई ले जा सब्जी। आई जा बच्ची, लियो, निमन बनाई ले जा चटकाई के, तुम्हार जेठ आवत होइहैं खेते से, त अपन खइहैं सब घरे भरी। निमन नहीं त फिमाना बनाई ले आवे जाए, आई बड़ी जेठनी अपन झाड़े। का होइगा रे, कैसे भन्नात ही? अरे भन्नाई ना त का करी जेठानी? का होइगा रे, काहे नर्रात ही, हैं? काहे का नर्रात ही, बतइहा कुछु? का बताई, का बताई हम? तुम नहीं जानतू आखिर? साफ साफ बताइए, कहानी का बुझावत है? देवरवा से फोन पर झगड़ा वगड़ा करिए का? अरे देवरवा आज तो उतई है, ओहे खातिन नर्रानी हन, ओहे खातिन। कुछ साफ साफ बताइए, बार बार कहानी ना बुझा हमका। बतावा भला, पूरे टोला मोहल्ला में कपड़ा फींचे गए न है, त हुआँ रामदीन के माई बताइन कि आज तुम्हार भतार आए रहा। अब ऐसी जब गोबर फेंके गए त वैसी लीलावतिया बताइस कि आज तुम्हार भतार आए रहा। तुमका पता कि आज हमार भतार आए रहा, फिर हमका कैसे नहीं पता, ई बतावा पहिले। तो तोहिका नहीं पता तो इमा हम का करी रे? हैं? इमा हमार कौन गलती, तो भतार तोहिका नहीं बताइस तो? काहे गलती नहीं दीदी तुमका, काहे गलती नहीं? मने बताओ, घर के मेंबर तुम भौजाई आई हो, हैं? तुम्हार देवर आए, तुमका पता, तुम्हें लगे फोन आई जात है, हमका नहीं बतावा गवा। अरे तो का पता तुमका सरप्राइज दियावा चाहत हुए। हाँ? अच्छा, हमका सरप्राइज दिए ला का होइगा हमार मनसेधू कब से। इनका इहा तक पता है कि हमका सरप्राइज दियावा चाहत है। मतलब भौजाई आई तो भौजाई की तरह उनकी रहो, हमारी जेठानी है तो जेठानी की तरह रहो, उनकी मेहरिया बने कोशिश न करो, दूर रहा करो हमारे मनसेधू से। आई बड़ी, बतावा भला, पूरे गाँव में पता है, भौजाई आई, इनका पता, रोज फोन लगा लगा टेटियाए रहती हमरे मनसेधू से, बतलावा करती, इनका ई तो हर बात पता रहत है, जो बात हमका पता हुआ थी, वो बात इनका पता है। बताओ, हमका नहीं पता कि हमार मनसवा घर पर है, टोला मोहल्ला से इनसे पता पाए रहन हम। जइके आग लागत है ना, वो फूंकी फूंकी मरे, का करे का, मरे और जरे। मतलब बतावा भला, हमार देवर आए, मान लियो हाले चाल ले लिया भौजी से, तो हम बतलाई ना, हमका बताई नहीं सी, तब इनके जौन है आग लाग गए, सुलुग गई। आग लागे ना, सुलगी ना। बतावा भला, तुम्हार मनसेधू कहूँ से बतलाए, तो तुमका नीक लागी? अरे बहिनी, जा, अच्छा तो जा, जो काम धंधा करत हुए करू जा, हमार हियाँ दिमाग ना खराब कर फालतू में हियाँ। वो कही तो कि हमार देवर आए, मान लियो बताई दिस तो का होइगा, तो गलत सलत सोचा करत ही। हाँ, हाँ, जा तो हइये का हुआ तुम्हार मुँह तक भाई, हम मनसेधू आए रह जाए, जल्दी पूड़ी पकवान बनाई जाए। बतावा भला, आजकल यह मुश्किल कि अपने घर में अपने देवर से ना बातचीत करी पाओ कहू। छीला रहा मटर कि चलो निमोना बन जाई, आई के बवाल मचाई दी। चलता ही जल्दी जल्दी खाना बनाई डारी, खाना बनाई के हल्दी से अच्छे से तैयार हो जाए, सजी संवर ले, आखिर हमार मनसेधू आवत है। आज सब अपने भतरन का प्रसंग का बनौबई। मोटकाऊ आई रहे हमसे निमुआना बनवावे, हमरे भतरिया का यहाँ पेठा का सब्जी आ पूड़ी ज्यादा प्रसंग है, मोटका को निमुआना बनाए के धरी हम। आई बड़ी जेठनी अपन झाड़े, बतावा भला, इनका सब बात पता, हमरे मनसवा कब आई रहा, हमका पता ही नहीं ना। चलो मान लियो सरप्राइज देवा चाहत होई, फिर भी कहू से ना बताउते, इनसे बतावे कौन जरूरत है? अरे भौजी, पाँय लागी। खुश रहा बेटवा, बनिया रहा, नीके रहा, नीकी तरह रहे भाई। हाँ भौजी, नीकी तरह रहेन, दुल्हनिया कहाँ मा नहीं देखात है? लियो, सोचित रहन अपने मनसेधू के आवस पहिले पहिले अच्छे से तैयार होई जाई, तब जौन है खाना वाना बनाए के, तब बढ़िया अच्छे से हमहिन मिली पहिले। आ पहिले वही मोटका मिली घर मा, उहे स्वागत करी, जल्दी से निखर के जाई, नहीं तो फिर पता नहीं का का पूछ लिए, बैग वैग में यहाँ जौन सामान हुआ ले लिए मोटकी। हाँ? आओ भैया, अरे भैया, तुम्हार मेहरिया जानी गए हैं कि हम जौन है जानी गए कि आज आए रहे, तौन माँ सवेरे में अबे भड़की रही भैया हो। अरे भौजी, तुम तो जनतुआ है, उसे जानबूझ के नहीं बतावा रहा है। माँ कई दिन से आफत करे रही कि चले आओ, चले आओ, चले आओ, लेकिन अब का करी, हम कहन आवइन का परी तो सरप्राइज दे देती, खुश हो जाए, तो बिना बताए आए न, वैसे और सबका पता है। अरे वो तो ठीक है भैया, लेकिन वो से एक बार बताए हो तू। आई गया, आई के वही भौजिन के घुसी रहा। ये सब वाला था रे, आय? हम तो मारे खुशी के आन कि चला हमका देख के जुड़ाई जाई, अति सरप्राइज हो जाई, तो आई के बोल बोली रही भौजी का सामने। दहिजरा का पुताऊ, जब तुमका सरप्राइज दिए का रहा, तो आए के पहिले डायरेक्ट हमसे मिलतू, अपनी महेरिया से, भौजाई से मिले कौन जरूरत रही तुमका? मिल लेना तो का होइगा रे, हैं? अरे हमारी डार्लिंग, गुस्सा ना यार, इतन की छोटी मोटी बातन मइहाँ। अच्छा, ई बता, इतने दिन से आफत ही करे रही, आई जाओ, आई जाओ, टरक चलाई त रहन, हमका जौन है कि बिल्कुल जौन है टेम मिलता ही नहीं रहा, का करी? कबो फोन करत ई टरक के बीच में उ टरक फंसा है, इतना फंसे रहित रहन, बात करे तो टेम नहीं मिलत रहा। अब आई गए तो अब खुश रहा यार। हे हमरी सोना डार्लिंग। हे भगवान, वैसे मुँह कर लई, इनका सबन का जैसे रोमांस ही चले लाग। बतावा भला, ई सोना डार्लिंग कर रहे हैं, ई नहीं कमरा में बतलाए जाए। चलो अच्छा ठीक है, हम तो सोचन ना है कि फोन फनान करके आई है, अपन सजी धजी लई ती तैयार हो जाए तो तुमसे मिली, पहला वहीं आई के बैठी गए। अरे यार डार्लिंग, तुम इतनी खूबसूरत हो, दुइ ठइन लटई बाहर निखारे रहतू है, सजे धजक तुमका कौनो जरूरत ही नहीं ना। ठीक है, मैं चली जाई। सही कहे हो। इतना तारीफ करत बड़े नीक लागत। अच्छा हमारी सोना डार्लिंग, 4 दिन की खातिर नहीं आए, 4 दिन से ज्यादा हम रुकी ना पउबे। हमका टरक मालिक छुट्टी नहीं दिहिसे। आ जौन सेवा करक होए 4 दिन में कइ लियो, हाँ। खाली 4 दिन की खातिर नहीं आयो, जाए दिया अब की तुमका हम अच्छे से। ई कैसा कहा तरिया, हमका जाए तो परबे करी, नहीं हमार ट्रक ड्राइवरी के नौकरी छूटी जाई। हम जाई तो बैग लइके, चाबी वाबी चुराए के धइ लियाबे, तुम बैठो। अब की ट्रक के चाबी निकाल के धइ ले चुराए के, देखी तुम कसक जात हो। अरे भगवान रे भगवान, ई मेहरिया से तो जू पचाई जात, बतावा भला, कुछ समझे तैयारे नहीं ना। 4 दिन की खातिर छुट्टी लेके आए, अब की इनके चाबी ऐसे चुराए के धरवे ना कि जाए ना पइहैं। बतावा भला, मेहरिया के साथे रुके में इनका मन ही नहीं लागत है। घर के बाहर हमेशा रहे के आदत ही पड़ी गए। यहाँ सब मनई घर में रहे, आ ई हमका छोड़ के अकेले चले जाए कमाए। देखी तो ई समनिवा काय काय लाए। डार्लिंग, ए डार्लिंग। का आए हैं डार्लिंग, डार्लिंग लगावे आई गयो? ई समनिवा चेक करे दिया हो, का का लेके आयो? अच्छा ठीक है, ठीक है। अरे हमका ई तरह ती खनवा नवा तो खवाई देती, तो सामान वामान धरती उठौती। अरे खाना खवाई दिया बे, ती तसल्ली रखो, चाह पानी नहीं करता है स्टेशन पे, यहाँ भूखे चले आयो। हे भगवान, कैसी औरत है यह? देखी ती मोटका तो कौनो सामान नहीं लाए मैं जेठानी खातिन, बस यह चेक करे के, आ चाबी निकाल के चुरा के धर लिया, बस और कुछ नहीं करे के हमका। ती खुरपवा हाथ छिलता बनता है, घास बड़ी छोटी है, काटे ला के हइये नहीं ना अम्मा। अरे तो घर मा नहीं खुरपा तो मांग ला टोला पड़ोसी से। जाई, अच्छा चली मांगिन लाई जाए फिर। अरे अम्मा, तोसे एक बात कहे का रहा। बताए बेटवा, कौन बात कहे का रहा? अरे बेटवा, अरे परदेस से आवा ट्रक चलाई के, अरे कम से कम लड्डुओ बतासा आवा करत, चार ठे रेवड़ियो पैकेट डारे रहा करू, हैं? आई हमारी सब सखी सहेलरी पूछ पूछ लौट गई, बेटवा आवा, बेटवा आवा, अल्लाह आवत नहीं कुछ, अरे ले आवा करू। हे अम्मा, का बताई, लाइन तो रहा है, लेकिन तुम्हार पतोहिया, वह मंझली, सब पूरा बेग कब्जिया के धर लिहिस। आ वही मइहाँ हमरे ड्यूटी पर के ट्रक का चाबी है, आ वही मइहाँ रेवड़ी बतासा, वही में कपड़ा लत्ता, एक धोती लाना तुम्हारी तई, सब कुछ धइलिस अलमारी में ताला बंद करिके। अब मांगी तो द्याते नहीं ना, आज 4-5 रोज होई गई। अरे तो बेटवा, शुरू से वही का खोपड़ी पे चढ़ाया तो इतना करबई करी, शुरू से डांट धमक के तो रखे नहीं, यही से कहा कि मेहरियन कहिया दाब में रखत चाहिए थोड़ा। अब का करी अम्मा, बियाह शादी तो कराई दिया रहा है, अपने मन पसंद के लड़की करी दे रहन, तो कहे, "नहीं, नहीं, ई ननी की रही, हम अपने मन पसंद के करबे।" आ देख लियो कतनी दबंग पतोहिया मिली। अरे चला बच्चा, अच्छा ठीक है, बेग वेग रख लिहिस, मेहरिया इतना उनका अधिकार है पूरा, उनका हक है पूरा, कौनो बात नहीं, दियाबे करी। आई गए बूढ़ा, बड़ी जल्दी लेन पाई गए। हम वह बात कही तो फिर तुमका खराब लागत है, फिर तुमका लागत कि नहीं हम अपने मन का करें बियाह शादी। हम कही दे रहन कि लड़की से न करो, बड़ी चंटा है। अब बताओ भला, आज हमार मालिक सवेरवा से कई बार फोन कर चुका है। ई बताओ भला, 5 दिन होइ गई, 5 दिन में वादा करे रहन, हमार छुट्टी खाली 5 दिन के है। अब बताओ, ट्रक के चाबी वा धरे है, कैसा का जाई हम परदेस, बताओ भला। अरे बच्चा, बहलाए फुसलाए के मांग लीजिए, वो का बताई। अरे देवर राजा, अरे डबल चाबी नहीं रखे रहे का ट्रक के? अरे भौजी, ई तो कुल हमें ध्याने नहीं रहा, तुम सही ध्यान देवाए, ओका बैग रखे रहे दियो, हम जाई जाए। आज हमका जाब दिल्ली जरूरी हवे, और हम कमरवा पे यहाँ दिल्ली में यहाँ एक डबल चाबी बनवाए रहन, रखे हवन, जाइत है, इका रखे रहे दियो बैग। अरे भैया, हम तो खैर ई नहीं कहित कि जाओ, लेकिन तुम्हार समस्या सुलझाई, तुम्हार लियो नौकरी चाकरी छूट ही जाए, ट्रक में यहाँ मिली है, हैं? और ट्रक चलावे के तुमका प्रसंग है, नौकरी छूट जाए, काल से का करी हो फिर? अब बिना जाए बसा रहे खर्चा पानी कहिया। अरे भौजी, बिना जाए बसर कहाँ, जाए तो परबे करी। अब आज 5 दिन के छुट्टी, अगर ना जाबे तो मालिक हमका निखारी दई। जा भैया जा, नहीं नौकरी वोकरी छूटी जाई, जा। अच्छा। ठीक है अम्मा, हम तैयार होइके आइत है, बैग वैग धरे हुआ धरे रहे दियो और हम जाइत है। का करी अम्मा, मजबूरी है, ना जाबे तो हमार नौकरी छूटी जाई। कैसे जात हो? हम तुमका जाए ना दियाबे, चाबी अभी तो हमारे लगे है, बिना चबिवा के चले जइहैं ट्रक मइहाँ चलावै। हम कही त माँ हाथ छोड़ दे, हमका जाई दे, 5 रोज होइ गई, पाँचे रोज के हम छुट्टी लेके आन है, नहीं नौकरी चली जाई तोहिका हम खुथरब अच्छे से। छोड़, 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 हमका छोड़ जल्दी, हमका जाए दे, हमका जाए दे, ट्रेन हम कराई लीन टिकट, हमका देर होती, बेग धरे तो धरे रहत। का रे नानी, काहे नौटंकी झाड़े सबेरवा से, हैं? ओका जा तो जाए नहीं देतू सुधे। बेग रखि लिया वही का, कपड़ा लत्ता वही के रखि लिया, ट्रक का चाबी रखि लिया अलमारी में घुसियारि के, अब छूछे जात तो ओका जाए नहीं देतू है, ओका नौकरी चाकरी चली जाई तो फिर का होई फिर, हैं? घर मा कम से कम चार पैसा आई रहे, कमाई कमाई दे रहा है, कल के तुम्हरे लड़िका बच्चा ब्याह सयान होइहैं तो, हैं? तमीज अमीज नहीं न का तुम्हरे बिल्कुल? हे बूढ़ा, तमीज तो हमका बहुत है, अगर ई चले गए तो ठीक न होई, जान लिहो बूढ़ा तुमहू। हाँ, हमरी जेठानी हो, तुमहिन दुई जनी मिलके हमरे भतारे का यहाँ जौन भेज देतू है, हैं? इनके भतार तो यहाँ खेती किसानी करत ही, बैठी रहत ही, हैं? घर मा मजा मारत ही, हमरे मनसेधू क भेज भेज के खर्चा पानी सब जने यहाँ साग सब्जी चलाए रही हो। सुन ले रे एक बात, जाए तो हम देखउबे करब तोहिका बहिने, हाँ। अब हमरी महतारी कुछ कहे तो तोहिका हम चार जूता बजाए के तबहिने हम जाबे फिरी। जाओ दहिजरा के पुताऊ जाओ, अब जौन ना हुआ होई तौन ना होई, जाओ, जाओ। हमार कहा नहीं मानत हो, यहाँ आवत खाली 4-5 साल पई है, 5 दिन 6 दिन रुकत है मुश्किल ले से, बाकी वह ट्रक, वह ट्रक, वह ट्रक, और रुपया कहाँ का जात हमका कुल पता ही नहीं। जाइत रे अम्मा, जाइत है, इका कहे दे जौन कहे का। ए बूढ़ा, एक बात हमरी सुन लियो, पठाई दिया अपने बेटवा कहिया, आज के बाद ई घर मा मरजाल के हम कुछ छुई ली ना, परे परे खाबे तू हमका घर से निखारी नहीं सकतू। जा रे पतोहिया जा, तोही बनाए बनाए ले जा खाना। ठीक है सासू अम्मा, हम जाए रहे। आज से कौनो काम धंधा कर लीन तो हमारा नाम मंझिला नहीं। बहुत ही हाजत नाई पंचे हमरे भतारे कहिया, अब भेज लिया है। बड़े मुश्किल से सोचेन है कि चला अत्ते दिन से आए, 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 अब चाभियो चोराए के धर लीन, कपड़ा लत्ता चोराए के धर लीन, तबहिनो मानो नहीं ना हमार भतार। बताओ भला, 8-10 रोज होइ गए, हमार मंझली पतोहिया बिल्कुल कमरा से निखरता ही नहीं ना। बताओ भला, ई भी काम चली? वहाँ बड़की पतोहिया चारा पानी, गोबर करकट, कंडा लकड़ी सब कुछ करा करत, चौका बर्तन नीक नहीं लागत। अब बताओ, परे परे बैठ के खाए रही खाली। हे अम्मा सासू, ले पकौड़ी छाना ती, खाई लियो, नाश्ता कर लियो। अरे पतोहिया, मझली उठी उठी कि नहीं कमरा से, आज 10-12 रोज होइ गई, बिल्कुल काम धंधा करत नहीं ना। आखिर तू इका समझौती काहे नहीं ना? अरे का समझाई सासू अम्मा, जब समझे क होई समझबे करी। वो अपने दुल्हा के बिरह मइहाँ परी है, अब के समझावे? जेकऊ समझावे वह मूरख है, लेकिन उका नहीं जान परत है कि बिना देवर का बाहर जाए काम धंधा चली इती ना, हैं? जब तक केहू घर मा कमाए वाला ना रहे, घर मा बैठ के बसा रहे। चला अम्मा, जब समझे क होई वह समझबे करी, बाकी हमका कौनो दिक्कत नहीं काम धंधा करे में। हले पकौड़ी खाई लिए, हम पानी लेके आई थे। बतावा भला माँ, बड़की पतोहिए करे करे वहीं किहे किहे कोहे होइ जात है, हमका नीक नहीं लागत किंचव। बतावा भला, आज 10 रोज होइ गई, 11 रोज होइ गई, हमार भतार हमका फोन तक का नहीं करिसी। बतावा भला, हम रिसियानी गुस्सानी हन तो वह रिसियान गुस्सान है। हमरिन गर्ज परी सब धरि फोन करई के। आज करी त इनका नास कटौनु के बताई थे जरा। ठुर, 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 ठुर। घंटीवा तो जात है, बाकी उठावा तो नहीं, का जानी कहाँ फंसा है। ई मेहरीवा का चैन नहीं कि सकून से ट्रक चलावे दिए, बीच रोड मइहाँ ट्रक खड़िहाए के। अब इसे हम पहिले बतलाई, आज 10 रोज से कम से कम सकून तो रहा है, जब तक बात नहीं करिस, अब फिर टुनटुनाई रहिस। Hello, hello. अरे बोली हो कुछ, 10 रोज से कम से कम बातचीत नहीं करनी, सकून तो रहा है। जब तक हम फोन न करी दहिजरा क पुताऊ, जब तक तुम करतू ना, सब धर गर्ज हमारा है। चले गए टेकी झाड़ के, तो कम से कम हाल चाल अपनी मेहरिया का नहीं ले सकत हो, हैं? भौजाई के महतारी तो लेते हो ये रोज। अब फालतू का यहाँ बकवास न करो, हाल चाल ले लिया, अब रखो। अच्छा, ये बताओ, कब आए रहे हो तुम? हम अउबे साल भरे के बाद ही। ठीक है, दहिजरा क पुताऊ, तुम आओ साल भरे के बाद ही। अब जौन ना हुआ क होई, तब ना होई। बताओ भला, जब से हमार बियाह शादी भवा, मरजाल की एक महीना हमरे साथे रुके हुआ कब्बो? लौट फोर, लौट फोर, लौट फोर, वही दिल्ली, वही ट्रक, वही दिल्ली, वही ट्रक, चलाओ, वही ट्रक मइहाँ घुस जाओ, वही ट्रकवै के साथे तुमका बियाह कर लिया के चाहत रहा, हमरे साथे काहे करियो? हाँ? एक बात बताओ, कहीं केहू और कौनो सेटिंग तो नहीं है, तो हम पर बिल्कुल ध्यान नहीं देतू? अरे जौन सुनावे के होए सुनाई ले भाई, तोही मन का होई जाए सुनाई ले, जौन सुनावे के होए। ऐसा कुछ नहीं, तोहका जौन समझे के होए समझे। अगर कमाबे धमाबे ना तो खइहो का माटी? जौन लाली लिपस्टिक पाउडर क्रीम लाई दियो, साड़ी लाई दियो, 5-5, 6-6, 10-10 हजार वाली मंगाउतू है, हैं? ई कहाँ से कुल होई जो कमाई ना आवो तो? चलो ठीक है, अच्छा हम रखी थे, अब आज के बाद हमका बात ही नहीं करे तुमसे। चलो ठीक है, जब हाल चाल लिए खोए कइ ली। हे भगवान, मनइन के तो छीछा लियादरी, मेहरियन की ना सुना तब आफती, कमाओ धमाओ ना तब आफती। दहिजरा के पुताऊ, फोन काट दीहनी। अब आज के बाद हम फोन करबे न करब, और जौन करबे ना, जौन सब घर भर याद करिहैं। उन मेहरिया खातिन टाइम नहीं इनके लगे। मेहरिया के बतावा भला, जब से बियाह शादी होइगा, टाइम दिए के हइये नहीं कि 1 मिनट का टाइम दे दिए मेहरिया का। बता, 5 दिन की खातिन आए, अब फिर चल दिहिनी। अब यहाँ तो नहीं कि हमका साथे लइके जाए भला, कि हम हुआँ रही, साथे रहे भला। नई नई बियाह शादी भवा, साथे लइके न रहिहैं। ऐसा करबे ना कि घर भर याद करिहैं अब। हमार महतारी बियाह शादी करिन साथे रहे कइहाँ, यहाँ घर के नौकरानी बने कइहाँ, जेठानी के सेवा करो, सास के सेवा करो, ससुर के सेवा करो, यहीं परे रहो। अब हमरे लड़िका न बच्चा, इनके सबके सेवा करा करी। चलो ठीक है, जाई तो मोती बाहरे टहरी वहरी आई जाए, मार्केट घूमी आई जाए। वैसे हमका कोई काम धंधा का कहा तो नहीं, जब से छोड़ दी ना। हे सासू अम्मा, का कहित रहेन हम? का है पतोहिया? ए सासू अम्मा, कहित रहेन, यहाँ जौन है कि दुधवा जौन है लाइन काढ़ी के भैंसिवा से, आज कहित रहेन खोवा जराई ली, धीरे धीरे कंठा कर ले। हाँ, होलिन कहिया गोझिया सोझिया बनिहैं, आखिर तो पियर खोवा होई जाई तो सही रही, नहीं सूजी उजी हर बार डाल के मिला के बनावे परत। अब की सोची तो बहिनन से तैयारी कर ले, नित्ता जौन है खोवा के गोझिया बनावा जाई होलिन का। हाँ तो बढ़िया तो सोचे है, नित्ता खोवा के बनाई से हल्की मीठी, यहाँ तो घर भरन का परसंग है। छोटकौना होई सकत होलिन में यहाँ आइन जाए मंझिलौना, तो अपन वहू कहिया दे दिया, लिहे जाई नौकरी पे अपने खाई पी। चलो भाई, कहाँ चल दिए ई बैग वैग लइके बिना हमरे परमिशन के, आए? ए सासू अम्मा, तुम तो बोले ना ज्यादा, हमका रोआ के केउ कोशिश करिस, तो हमसे बुरा केउ होई ना। हम जाई तो बाजारे ती घूमे टहरे, वहाँ चाट चाउमीन फुलक्का खाए। अरे बहिनी, घर मा केउ साथे जात नहीं ना, कैसे अकेले चल दिया घूमे टहरे? अबे अत्ते दिन होई गई, हम बाजार तक का नहीं जाइत है, बड़कऊ ले आवत जाऊँ सामान लावे ख्वात तुम्हें दद्दू, अब कैसे मने जाए रहे हो? ए जेठानी, हमका ज्यादा रोआ के कोशिश ना करियो। जौनी तरह हमरे मनसवा कहिया हमसे दूरी करवावे में लागी रहतू तुम दुई जनी, कब्बो बैठे नहीं देतू, कब्बो रहे नहीं देतू हमरे साथे, वही तरह भुगतब ना, घर का काम करबे, आ घूमब टहरब, अउब खाब खाली बस। हम कही तो रुक जा, नहीं हम मंझिलौना फोन करके बताई दियब, हमसे फिर जान गए बताई दियब तो आई तो तुहका तूरी नहीं बचाई ना कहू फिर। हम ना रुकब, ना रुकब, ना रुकब। आवै तो एक बार, आवै तो उन्हन का तो बताई। अबे कारी फोन करे, 15 दिन बाद फोन करे तब बात करी। जब से चलेंगे दहिजरा पुतऊ तुम्हारे बेटवा टेटवा, जब से मेहरिया ख्याल नहीं ना, तब अब हमहू मनमानी करबे। जैसे वही मेहरिया ध्यान नहीं देती, टाइम नहीं देती, वही तना हमहू करबे। अब झेलिहौ घर भरी। अइहैं तो हमरे पास जवाब है। अरे पतोहिया बड़की, अरे ई तो एकदम में मनमानी करे लाग। चलो अबे तक का घर में रहत रही, चलो ठीक रहत रहा कि चलो घर ही में परी नहीं, काम धंधा ससुरी कर रही, नहीं कर रही। अब बताओ भला, अब इतना बाहर निकरे लाग, अकेले हाटे बजारे, टोला मोहल्ला गाँव गतरी देखी तो का कही कि इनकी घर की मेहरिया अकेले बैग लिए घूमी रही। अरे हाँ सासू अम्मा, हरचंदपुर की बजरिया में यहाँ अपने गाँव वाले सब भरे रहा थी। का करी बच्ची, हमका लागत मंझिलौना फोन करे के परी। चलो आज हम करके बताई दिया बे, उनका नीक लागी भाई, अब का करी, अब कहे सुने में हइये नहीं, इका को कुछ हाथ लगाई दिए, रपट रपट कर दिए, कौनो भरोसा। नहीं, नहीं, मारा बारा ठीक नहीं, नहीं का। बतावा भला, जब से बता हमार मनसेधू चला गए घर ही में घुसियन, तब ना वो बात करे, ना जेठानी सास मुँह टेढ़वाई, वही बात करे। काम धंधा नहीं करी तो ना करबई। अब इनका पंचन का कलाकारी हम देखान के रहबई, जौनी तना हमरे मनसवा से कमवती है। बतावा भला, बियाह करके हम आई हियाँ अकेले रही? आज जाब बजारे घूमब, अपने मन का खाब, पहिनब, खरीदब, ओढ़ब, मौज मस्ती करके तब वहीने अउबई। हमारी जिंदगी में कौनो वैल्यूए नहीं न। घर में लाए खाली हियाँ नौकरानी बनाए के, आवे हियाँ सास जेठानी के सेवा करे, दुल्हन बनाए के लाए, छाड़ के चले गए ट्रक चलावे। अरे दादा रे दादा, ई तीखी मिर्ची कहाँ चली? अब बड़ा बड़ा बड़ाई रही है। चलो ठीक है, कौनो तो मिली भला, एकर ती पटियाई, अब बाइक में लइके घुमाई। आज का हमार दिन शुभ मंगलमय हो। तेरा दिल बेजाना बेकरार हो जाए, रब करे तुझको भी प्यार हो जाए, रब करे तुझको भी प्यार हो जाए। का दहिजरा पुतऊ, हमरे पाछे काहे लागे? अरे यार भाभी जी, तुम तो बुरा मानी गई। कहाँ जातू, चलो छोड़ दई। देखेन तुमका अकेले बड़बड़ा चली जातू रही, परेशान सी लागी रही, तो हम कहेन रास्ता में जाते हैं तो लाओ ऐसी, जहाँ का जइहें अपन छोड़ दई, काहे पैदल चलक पड़े। वैसे मनेवा ठीक है कहा था, काहे पैदल पैदल बजारे वत्ती दूरी जाए, अबे तो 2-3 किलोमीटर। ला बैठ ले, चुपे चली जाई, को देखा था। अरे का सोच रही हो भाभी जी, आओ बैठ लियो, हम कौनो ऐसी वैसी मनई ना ही ना, बैठ लियो, छोड़ दिया बे जहाँ का जातू है, कहाँ का जातू है? अरे भैया, हमहू का बताई, बजारे जाइत हरचंदपुर आई। बस बस भौजी, ठिकाए गवा, आओ बैठ लियो, हमहू बजारइन जाइत है, सौदा सुलुक लावे, साग सब्जी लावे। अच्छा भैया, आपो साग सब्जी लावे जात हो, चलो फिर। है तो बड़े गोरी चित्ती, बढ़िया हैंडसम, इनका पटाई लई। हाँ, नहीं तो। अरे भाभी जी, एक बात बताओ, आप बजारे जाए रही हो, भैया जी कहाँ, हस्बैंड आपके? अरे भैया, का बताई, उहे के चक्कर में, दहिजरा के पुतउन के चक्कर में यहाँ तो आज हम निखारिया ना, ओका देखावे खातिर ओके औकाती। भैया, का बताई, जब से बियाह भवा है, मरजाल के हमरे लगे टेम दई दिए, ओहे दिल्ली, ओहे दिल्ली, हम 4 दिन का आई, देखना देखावे गाँव चला जाई। हमार जब से बियाह में मरजाल के महीना 2 महीना हमरे साथे रहा हुए, वही खातिर मारे त्याहा के जाए रहन आज अकेले मार्केट घूमे। ओ, ई बात है, लागत ई परेशान है, इनके परेशानी अब हमहीं निपाटी। अरे भाभी जी, एक बात कही, बुरा ना मानेउ। अरे भैया, तुम जैसे हैंडसम भैया के बात काहे हम बुरा मनबे, कहा जरा। ए भाभी जी, भैया तुमका टाइम नहीं देती, इनका टाइम देक चाहिए। खैर, गलती तो उनसे भवे भाई, चला कौनो बात नहीं, हमका अपन दोस्त मान लियो, हमरो बियाह अबे भवा नहीं ना, अपन थोड़ा टाइम पास होइ जावा करी, बोला बतलाब, चली आवा करो रोज बाजार है अपन, हमहू कहिया कौनो अबे आज तक का गर्लफ्रेंड ही नहीं मिली। चलो काम बनि गा। हाँ, नहीं तो मनसौधू हमें छोड़ छोड़ चले जात हैं, आराम से ही साथे अब घूमबै। ए भैया, बतिया तो तुम सही कहा था, ये हीरो होंडा तुम्हरै आय? अरे हाँ डार्लिंग, हीरो होंडा हमरै आय, आओ बैठ लियो, घुमाई लाई, चाट फुल्ला, चाउमीन, गोलगप्पा, जौन खाइयो खवाई लाई। बड़ी जल्दी डार्लिंग बनाई लिहो। आ ये हीरो होंडा पा हमका घुमाबे राजाऊ, हीरो होंडा पा हमका घुमाबे राजाऊ, चाट चाउमीन समोसा खिया दे राजाऊ, चाट चाउमीन समोसा खिया दे राजाऊ। अरे आओ भाभी बैठ लियो हमरी बाइक मा, चाट चाउमीन समोसा खियौबे भाभी, चाट चाउमीन समोसा खियौबे डार्लिंग। ए भैया, पहले अपन फोन नंबर दे दियो, आखिर रोज मिला जाई, बातचीत करा जाई, शुरू होइ जाई। अरे यार डार्लिंग, अब भैया ना कहो भाई, हाँ डार्लिंग कहो डार्लिंग। चलो आवा बैठा, फोन नंबर तो हम दे दिया, आओ जल्दी से तुमका लेके भुर्र से चली। चलो बनि गा काम, हैजा कटाऊ हमका न टेम दिया है, तो ही तेना करबे अब। अब दिखाई दिया बे घर भरिन के औकात। आज आवे तो आज इनका बताई हम, ई बहुत बताओ भला उड़ी उड़ी फिरे लागी, हाट बाजारे घूमे लागी, घर तक का रही तब तो ठीक ही रहा, लेकिन घर से बहरवा बताओ। रुक, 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 भतार काटी रही के आएगा घूम घाम के घुमंडा मारी के, रुक जाना, तो इससे हम बताई तही का आज अच्छन से। ए बड़की लाया तई लाठी डंडा, ई का हम तोरी दई आज। हे बूढ़ा, होश हवास में बात करियो। अरे वाह मंझली, कहबी तो बात कर सासू अम्मा से। आ तुम तो चुप्पे रह जेठनिया, नहीं तुमहू के बतउबे बहिनी। डंडा ले आवे, डंडा ले आवे, बड़की आज एक आध डंडा हम लगदवा लगाइन दैया बहिनी। ए बूढ़ा, ती औकात में बात करियो। 100 नंबर कंप्लेन करबे ना, तुरंत पुलिस आई, चार डंडा लगाई लेडीज पुलिस, और जाए के ना जेल पहुंचवा दिया तुमका दहेज प्रथा लगा के। पिसिया जाए चक्की जेल में यहाँ बुढ़ापी बियार। नहीं औकात में रहे अपने अपने दुई जनी। हमका जौन करी करे दियो, ई तो हमरे मनसेधू साथे न रही हैं, आ ई तो हमका लइके न जई हैं। का रे तुम सब जने मूरत बने खड़े एक दूसरे, लावा मोटकी खाना वाना बनी गा हुआ तब। हे बड़का, रास्ते से हटा, हमका जाए दियो। का रे अम्मा, कोनो लड़ाई वड़ाई भई है का मंझली से? अरे नाही बच्चा, उ तो तिनी के घर में चार बर्तन रहा तो खटकता है, ऐसी कोनो बात रही ना। करी आए ड्यूटी? हाँ अम्मा, करी आयन ड्यूटी, का करी, सार दिन भर काम करो, टहल बूत करो, मजूरी धतूरी करो, 300 रुपया ज्यादा दिहाड़ी नहीं बनत। अब की सोचित रहन हमहू कह दे मंझिलौना से, ती हमहू के टारा का जौन है सिखाई दियो, हमहू आई चलाई है। अपन तू पंचे खेती बाड़ी, तुम मंझिला अब बड़का होरी संभारत जायो। अरे नाही भैया, एक जने घर ही तो रहे के चाहिए। आखिर खेती बाड़ी, आखिर मेहरिया कहाँ अकेले संभाल लिया है बिना मनसवा के? जो आता माया सब करवाए परत है, 10 बीघा में खेती, ऐसे कैसे एक जने तो रहन के परी। चलो अच्छा, जैसा तोर मन हुए। ले अरे मोटकी खाना लाया। Hello, hello. Hello, हाँ हमार डार्लिंग, कैसी हो? अरे यार डार्लिंग, का बताई, जब से तुहार नंबर लीना, तुमसे मिले ना, बस एक मिनट के तुम्हारी तरफ से ध्यान हटता ही नहीं ना, मन करत बस तुम्हारे साथे रही, रात दिन तुम्हन का निहारी। अरे डार्लिंग यार, मिले नहीं हो का मार्केट में आज? अरे यार मिले का, हम तो सोचित रहन एकदम से ऐसा करो ना कि एकदम से तुम्हारे संगे रही जाई। वैसे हमार मनई हमका ध्यान नहीं देते, हमका टाइम नहीं निखारत हमरे लिए, और तुम्हार बियाह भवा नहीं, हमसे बियाह है ना कर ले। अरे यार, अब बियाहे के बात यार, अम्मा होरी हमें मनिहैं ना, काहे से कि तुम शादीशुदा है यार, और अम्मा हमें लड़की देखे रही कौनो कुंवारी, और ई तो एक काम करो भाई, दिल्ली बम्बई लेके चलो, चली भागी चली तुमका, हियाँ हमरे घर में तो रहे ना दिया हमरे पापा होरी, अम्मा होरी। अरे यार, दिल्ली बम्बई लेके जाइयो, ई तो हम चाहते हैं कि हमका दिल्ली बम्बई लेके चलो, यह तो हम खुदे चाहित है। हमार मनसेधु ये कहे हमका लाइन के नहीं गवा आज तक का, इहे घर हिन में सारत हमका खाली रखी रखी बस ही। चलो फिर चलो, कब का प्लानिंग है चले का? अरे यार, पैसा वैसा तो है नहीं ना हमारी जेब में, यहाँ कमाई धमाई तो है नहीं, का करी बताओ तुम, कैसा खर्चा चलउबे? अरे यार, वही के कुल टेंशन ना लियो, हमरे शादी गहनवा मिला है, सारा हम गोदरेज में अपने रखे हैं, निखारी और लइके फुर्र हो जाई, बेच बेच के खर्चा चलावा जाई। हाँ, जब खत्म हो जाई, धीरे धीरे नौकरी सौकरी पकड़िन लिया हो। नहीं, नहीं, ई बहुत बढ़िया प्लानिंग है। चलो, काल का प्लानिंग रखो, हुआं जहाँ मिला जात हमेशा, हुआं मिला हुआ है। चलो, ठीक है, फिर सो जाओ हमरे डार्लिंग। अब हम इनका दिखाई दिया भाई, हमरे मनसेधु का यहाँ घर से बाहर रखा थी, अब बड़कऊ रहत हियाँ कमात खात ही, अब इनका हम देखाइन देबै अच्छेन से। पाए गए लौंडवा कुंवार, अब लइके हम फुटित काली। मंझली रे, खाना खाई ले आए। खाना पीना हम कुछ ना खाबै, ये बेगन में भर के नमकीन बिस्कुट सब धरे हैं। काल से अपनी दुलहिनी का फोन लगाइत है, रात भरी बड़ा बिजी जात रहा, कुछ समझे में नहीं आवत है। आजो लगाए रहन, सुबेर होइगा, बहिनौ नहीं मिली रहा, बेस्त ही बेस्त बतावत है फोन। का जानी, हमका लागत है भौजी का लगे फोन लगावे के परी, पूछी तब का मामला है। वही दिन तो भौजी बताए रही कुछ घर का काम धंधा नहीं करत है, बड़ी नखरा कर रही जौने दिन से गए। चला कौनो बात नहीं, हम कहें धीरे धीरे सुधरिन जाई, लेकिन फोनौ बड़ा बिजी जात, कुछ मामला समझ में नहीं आवत है। अब्बे कऊ देखाता नहीं, यह जितना सोने का गहनवा है, लइके निकल लई चुप्पे। बेग वेग हमार बॉयफ्रेंड लौटे होई, वहीं धर लिया भाई। सबेरे में, सबेरे में अब्बे कऊ उठा नहीं ना। चली देखी, मंझली कहिया जगाई लई चले। आज 11 बज गए, 12 बज गए, अबे तक का सोए के नहीं उठी। अब तक तो ये रसोइया लगे चाह नाश्ता करे पहुंची जात रही। मंझली, मंझली रे, अरे दरवाजा तो खुला हवे, देखी भला भीतरे जाए के। अरे मैया रे मैया, ई का या हम देखी था? हियाँ तो पूरा बेडरूम खाली पड़ा, अब बहरवा नहीं ना, कहाँ के गई आखिर? अम्मा, हे सासू अम्मा! का या रे पतोहिया? अरे सासू अम्मा, देखत हो नहीं, मंझली पूरे घर भरे में नहीं ना, बहरवा ना अपने कमरा में ही है। हम तो कहन ला जगाई दे, चाह नाश्ता कई लिए, तो देखे नहीं है नहीं मंझली, आखिर कहाँ का गई? जब सोचित रहन वहाँ भवा, रात भर मने काल नींद नहीं आई। हम सोचित रहन ये आज 4-5 रोज से लगातार मार्केट बैग लई लई जाई रही, आ कौनो अस ना हुए गलत लेन में यहाँ पकड़ लिए। हमका लागत कौनो सेटिंग वेटिंग बैठा के भाग गए लड़कवा के साथे, कौनो लौंडवा के साथे। अरे अम्मा, ये सब बात होई तो देवरे कौन मुंह देखावा जाई अम्मा हो? जल्दी से चला, जल्दी ढूंढा जाए, जल्दी से, का पता अब ये कहूँ गंवाई किनारे हुए। चलो, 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 ध्यान ना लगा, चलो। बतावा भला, जौन सोचा करा, उहै भवा। हे हमरे डार्लिंग, जल्दी जल्दी चले रहा, नहीं केहू आई गवा ना, केहू देख लिन गाँव गतरी कहीं है, तो पता चल जाई। अबे घर में केहू उठा नहीं रहा, निकर के भाग ली ना सोना चांदी लेके। भैया, भैया, जल्दी जल्दी चल, का पता ही नहर किनारे किनारे कहूँ मिलिन जाए जात हुई। ए हमरे डार्लिंग, ये तो हमरी सास के आवाज आए, जल्दी निकरा हियाँ से। अरे यार डार्लिंग, तुम टेंशन ना लियो, चलाइत रहन बाइक हम। अरे रुक रुक मंझली, कहाँ का जात, कहीं के साथे भागा थी? अरे दादा रे दादा, को आएगा तो हमारे घर का कहू आएगा का? अरे हमार डार्लिंग, जल्दी बाइक भगाओ हियाँ से। अरे ए पतोहिया, अरे रुक जा, रुक जा। अरे सासू अम्मा, बाइक स्टार्ट होइगा, जल्दी भागा, पकड़ा जल्दी। अरे आओ जोर लगा सासू अम्मा, आओ जोर लगा तई। अरे भागो जल्दी, भागो सासू अम्मा, पकड़ लिया बाइक हमार, भागो जल्दी। अरे भगवान, सासू अम्मा नहीं पकड़ पावा गवा, लइके गए कौनो मनई का उड़ी गए। अरे भगवान, अब अपने बेटवा का जवाब द्याबै कि पतोहिया का राखी नहीं पायन है पंचे, एक पतोहिया का नहीं संभारी पायन। हे सासू अम्मा, एक बात कही, कहूँ न कहूँ गलती हमारी पंचन के रही है। काहे के इसे, इके जब तक शादी ब्याह भवा, जब से अपने मनसेधू के लगे बिचारी रहे के नहीं पाई है। नहीं, बिल्कुल बात सही कहे है। इके बात समझे के चाहत रही, या तो एका साथे पठावे के चाहत रही, या तो लंडवा के हियाँ रखे के चाहत रही। टाइम नहीं दे पाई समा बेटवा। हम पंचे वही का कमाए के चक्कर में परदेसे परदेस पठाए रहे न, इही से पतोहिया भाग गए। का करे, नई नई वही के शादी ब्याह भवा। हम पंचे बताओ, बिल्कुल सोचबे समझबे नहीं बहन, कहूँ न कहूँ गलती रही हमारी पंचन का। तो भैया बाबू बहिनी होरे, ये वीडियो से आप लोगन कहीं कुछ तो सीखे के मिला होई कि नई नई बहुरिया पतोहिया आवे तो उनके साथे ई बीत ना करे के चाहिए। मनसवन कहीं टाइम दिए के चाहिए, साथे रहे, दिल्ली बम्बई लइके घरे रहे तो घर में टाइम दिए के चाहिए। आवे तो अब पतोहियन का ना ध्यान दिया हो, टाइम ना दिया है तो फिर पतोहिया ई बीत करबे करी है। बाकी आप लोगन कहीं वीडियो कैसी लगी, आप लोग जरूर कमेंट करके बताए। दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, सब्सक्राइब करें, लाइक करें, प्यारे प्यारे कमेंट करें।